हेलो गाइस, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव, जय माता दी। मैं नमिता, आप सभी का मल्टीपल ब्लॉग में स्वागत है। कैसे हैं आप लोग? उम्मीद करते हैं बहुत अच्छे होंगे। गाइस, मेरा न्यू न्यू ब्लॉग है, गुड्डू भैया के साथ मैं शूटिंग कर रही हूँ। जैसा कि आप लोग को पता होगा कि मैं शूट स्टार्ट कर दी हूँ कॉमेडी वीडियो। मेरा कंटिन्यू वीडियो आएगा, कंटिन्यू ब्लॉग भी आएगा। तो आप लोग मेरे इस चैनल पर जो मतलब एक्टिव नहीं थे, मेरा चैनल सब्सक्राइब करके छोड़ दिए हैं, एक्टिव हो जाइए। आप लोग को कंटिन्यू ब्लॉग मिलेगा और वीडियो भी मिलेगा गुड्डू प्रोडक्शन पे। कॉमेडी वीडियो आप लोग देखना चाहते थे, बोल रहे थे कॉमेडी वीडियो बनाओ, कॉमेडी वीडियो बनाओ। मैंने कॉमेडी वीडियो स्टार्ट कर दिया और उधर अभी शूट हो रहा है, तो थोड़ा सा दिखाते हैं बैक कैमरे से। देखिए, गुड्डू भैया अभी जा रहे हैं सेटअप, मतलब ढूंढ रहे हैं लोकेशन। और उधर माला दीदी हैं, भाभी, माला भाभी। ये लोग शूट करने जा रहे हैं, तय कर रहे हैं लोकेशन। एक्शन। अइसन पतोह ना रह जेकर भैया, ओकर घर उजर जाए। ला, ला माई, तोहरे जन्म के मारी घर दुआर छोड़ के जात है, ला अकेले खाई ले रहा। तो गाइस, हम लोग का टेक यहाँ से फाइनल हो चुका है। घर से, मतलब घर से जो था वो फाइनल हो गया। अब हम लोग जा रहे हैं गांव में। गांव में, गांव का जो व्यू है मुझे बहुत ज़्यादा अच्छा लगता है, क्योंकि मेरे घर पे घर और है ही नहीं किसी का। और गांव में आने के बाद मुझे मतलब अच्छा लगता है पर्सनली मुझे। दीदी आपको? भाभी, सॉरी भाभी। हम तो गाँवे वाली है, गाँवे में रही ला तो अच्छे लगी। अच्छा लागत है? हाँ, एकदम। वैसे हमरो घर सड़किए पे है। मजा ना आवत ना, केहू घरे ना आवा ना जा ना, केहू से बोला ना चला, ऐसे मजा आवत गाँव में। सही बात। तो गाइस, आप लोग कंटिन्यू में इधर का देखा दाई। इधर यार, जंगल है, जंगल है। भूत वाला रोल बड़ा बढ़िया होई। लेकिन सब चैनल पर अलाउ ना रहे। ऐसे थुआ बनावे वीडियो, जैसे खड़ा करके उधर से, ऐसे बसवारी में से जैसे भूत ना। कैसे, कैसे? जैसे भूत का एक्टिंग ना। बड़ा गजब एक्टिंग करत हूँ लेकिन तो। अरे भूत वाला एक्टिंग देखा है, पूजा छटक के भाग गई, नहीं सोचा नहीं छटक के खेले लागे पूजा भैया से। तो गाइस, हम लोग फाइनली पहुंच चुके हैं गांव में और गुड्डू भैया एकदम पता नहीं का सोचत विचार विचार सोचत सोचत का बताई, हम टोपी लगा। बहुत शर्माती हैं। कौन? संजू। हम कहाँ शर्माई थे? तू बहुत इसीलिए बोला, तू लगा था कि रियल में ना दब दब के बोला तू। नाही, तब वो आवाजिया आवत कौन, हमार गटई पिराए लगत, आवाजिया मतलब सुखाई जत गटई बोलत बोलत। पनियो तो ना आए। ना आए, बोतलवा ना आने ना। चलो, तबे चिल्लाइत ना ढेर हम। तो गाइस, आप लोग बने रहिए मेरे ब्लॉग में कंटिन्यू, आपको दिखाएंगे शूटिंग का थोड़ा सा बिहाइंड सीन, बिहाइंड सीन आपको दिखाएंगे थोड़ा थोड़ा, आप लोग बने रहिए। हे छोटकी, हे, हे छोटकी। अरे बूढ़ा, कहाँ है तू? तो उल्टा सीधा हाथ डाल दे तू। कितना नींद लाग बा रे तोरे। अरे बाप रे, रे राम हो राम, कुंभकर्ण भई हैं। का बा यार, चिल्लाती है तू? तो सोहू ना रहे, इतना बढ़िया सपन देखत रहन, हम विदेश गए रहन। आज कितना सपना तोड़ दू हमार। अरे राम, सपना ही देखबू? हाँ, जौन खेतवा में देखत हौ, देश दुनिया का होत बा। गाइस, हम अभी आ रहे हैं गेहूं काट के, या नहीं भैया कटवावत रहे हैं। वीडियो खत्म करके जंगल में से निकलते हुए। जंगल में से निकलते हुए आप लोग देख सकते हैं, हम भी भूतनी की तरह दिख रहे हैं। बड़ा बड़ा हंसिया लेके घर ही जा काटे, कुल गेहूं काट देली जा। काट देली जा, एकदम भोजपुरी बोलत हैं। हे मन कुछ बोवा बोलत हो जाता है। संजू ऐसा बोलती है जैसे लगत रोवत है। रोवत ना का, चिल्लाई का, हमार नरिये फाट जाए चिल्लाब तो, वो मन आवाजिया आवत तब। वीडियो बनाए के बहुत अच्छा लाग। देखा, संजू बनी है का? मेहरारू। छोटी मेहरारू। छोटी मेहरारू ना, छोटी बहू। छोटी बहू बनी है, बहुत ही अच्छा रोल निभाइन है। और गदरे भैंसी के नाय बैठिन खूब। चल भाई, चल जल्दी चल। खूब बेहोश होत हाँ, खूब बेहोश भइन, बहुत मजा आए। बस आप लोग देखत जा, आज ही वीडियो ना, कल वीडियो ही पड़े। हाँ, गुड्डू UP 62 पे जात जाए, देखत जाए जल्दी जल्दी। बहुत मस्त, एकदम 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 धाकड़ कॉमेडी है। दिखा दो भाई। कौन चीज? परवल। ये परवर वो बा? हाँ, परोरा। तो गाइस, तो सब देख ले जाइए, परोरा, परोरा बोआ बा, रुका बैक कैमरा से दिखाई थे। शहर में रहत हुआ। गाइस, देख ले जा, तोर सब शहर में रहत जात है, जानत ना हो जब परोरा कैसे बोआ जाता है, एकदम देखा। हमको अब तक लग रहा था कि ना कि इसको पेड़ पे चढ़ा, मतलब पेड़ पे ना, जौन झालर वालर बनाया जाता है, ऊपर फरावत है ना, लेकिन तो माटी ऊपर के बनावा जाता है। ऐसे चला, खाचा जिन चला, ऐसे चला, आवा, आवा। तो गाइस, तोर सब हमरे ब्लॉग में कंटिन्यू बना रहा जा, बहन दिखाई सूट के थोड़े हैं। भांटा तो अच्छे जाने थे। सब जान भैया का पागल हो गल है का हम? परोरा हमें पता रहा कि नहीं जानत हो। काहे? परोरा ना। तो गाइस, देख लीजिए, गाँव में आए के बाद सब चीज देखात है। ई कोरोना के पेड़ आए। सब जने जात जात हैं, अब और कहूँ शूटिंग लागे। अरे तो अपने मेहरारू सेटअप। अपने भौजाई कटवाए हैं। भौजाई मेहरारू हमार काट दी। बहुत लड़की थी। कैसे? भारी लड़की देखे। भैया, हमरे बरवा कटवाए ले भैया, तार बरवा देख के हमरा सनपात लागत, गरम त ना होए। एक महीना। बहिनी, बरवा के चक्कर में हमरे कितना झगड़ा होता है। सही में कितना गरमात होए ना। ये यार, तेरा ही नोटा है कहाँ? गाइस देखा, गाइस आप लोग देखिए इनका बाल कैसे है एकदम, बाप रे, बहुत गर्मी लागत है। Zoom button fail. तो गाइस देख लेत जा, मधुमक्खी के छत्ता लाग बा इतना बड़ा, एकदम एमन 50-50 लीटर निकले, अचानक से दिखाई देन। सही से बता, कै लीटर निकले? एमन लीटर, लीटर भैया कम से कम 20 लीटर निकले, मान ले 20 लीटर के दाम। कै लीटर निकले भैया? 20 लीटर। 20 लीटर कम से कम निकले, आधा नोटी घर लेगी और आधा हम लेंगे। और हम लेंगे। हाँ। का करेंगे? आधा किस लिए लेंगे जानते हो भाई? दिखाए हैं। दिखाने वाला और किसी को रास्ता दिखाने वाला भी महान होता है भाई। अगर रास्ता न दिखाए तो कैसे चढ़ेगा वो? सही बात। हाँ। एक लेकिन हम रात में निकलो, जो नहीं कहूँ जान न पाओ। और भैया एक चीज और बता दी, हमरे गाँव में आइक बा तेरही के नौता, आज से खाना छोड़ दे है। नहीं, क्यों माई मर गए हैं, दाई। दाई क्यों मरी हैं, तो खाना छोड़ दे है। ये पूछत हैं काहे छोड़ दे है, तब इन्हें हम बताए हैं। ये छोड़ दे। भूखा रहता, बन दबा के चार पाँच। थोड़ा ज्यादा बहन बताओ ना, कोई वीडियो बने, हाँ, वायरल वीडियो जाए। हाँ, हाँ, सही। तो गाइस, एक हम लोग मतलब सोचे हैं भैया, वही थोड़ा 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 बता रहे थे। आप लोग मेरे ब्लॉग में बने रहिए। अभी थोड़ा सा सीन है करके, फिर रात में छत्ता निकलवाएंगे, पूरा लेके चलो, चलो। हाँ, रात में छत्ता निकलवाएंगे और पूरा मधु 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 शहद ले जाएंगे। बहुत चालाकी करते हैं, पूरा ये निकाली तोहार बाऊ। हैं? तोहार बाऊ। हमार बाऊ। अच्छा, अइहे? और का। तो गाइज, आप लोग मेरे ब्लॉग में कंटिन्यू बने रहिए। तो गाइज, फाइनली शूट वूट फाइनल हो गया और आज ही गुड्डू भैया का 1 मिलियन सब्सक्राइबर हुआ है। पहले उनको कॉन्ग्रेचुलेशंस बोल देते हैं। आज ही नहीं, अभी थोड़ी देर पहले। मोटकू भैया, कॉन्ग्रेचुलेशंस, आपका 1 मिलियन सब्सक्राइबर। सबसे पहले सभी दोस्तों को शुक्रिया जो कि इतना हमें सपोर्ट किए कि आज हमारा 1 मिलियन फैमिली हो गए। बहुत ही अच्छा लग रहा है दोस्तों, बहुत ही अच्छा लग रहा है। बस आप लोग जिस तरह से हमें प्यार और दुलार दे रहे हैं, इसी तरह से दीजिए। और दोस्तों, आप लोग को हंसाने और गुनगुनाने के लिए हम कॉमेडी न्यू न्यू लाते रहेंगे। और दोस्तों, इस मौके पे आ गई हैं एक दिन पहले संजू जी। संजू जी से मिलकर बहुत ही अच्छा लग रहा है। सही में। बस और प्यार और आप दुलार दो ताकि इनके साथ भी कॉमेडी धमाकेदार बने और हाँ, बने। मिलियन और ट्रिलियन में जाए। जाए, जरूर जाए। मजा आएगा। हो, इसके एक पार्टी मिली हो संजू? पार्टी कब देवा? कल। पक्का? ना, कल जब ये वीडियो छूटेगा तो हमारी पार्टी होगी। पब्लिक में बोला था, हम ब्लॉग बना के एकदम, कल पार्टी मिलेगी और ब्लॉग हम भी शूट करेंगे, आपको भी शूट करना है। हाँ, ठीक है, शाम को पार्टी रहेगी। कल नहीं, परसों वीडियो फिर आप लोग देखिएगा, इंतजार करिएगा 1 मिलियन वाला पार्टी कैसे 1 मिलियन वाला पार्टी, ठीक। और कैमरामैन, सबसे ज्यादा मेहनत कैमरामैन ही करत हैं। अब पता ना शुरुआत से करत ना कि ना, लेकिन हमरे आए के बाद से तो नहीं करत हैं। हाय ब्रो। हाय। और कुछ बोलबे? खाली हाय। इतना बड़ा बड़ा बार रखा है, बोले के बुद्धि नहीं ना, लगत बार मुँह ढकाई गया बुद्धि इनके। बोला। तोरे जैसे लड़की शर्मिंदा कई दिन ना बोलते हैं। बोला भाई, हाँ। 1 मिलियन की ढेर सारी शुभकामनाएं। कहाँ से कैमरामैन बहुत मेहनत करत हैं, हम देखे ही खड़ा रही हैं स्टैंड लेके। कैमरामैन ही ऐसा वजह है, ऐसा मतलब करते हैं एक्टिविटी कि हमारा 1 मिलियन पूरा हो गया है। कैमरामैन को भाई तो दिल से सैल्यूट, जो इतने मेहनत करते हैं, रात दिन लगे रहते हैं, उठक बैठक ज़्यादा इनका होता है। हम लोग तो बीच बीच में गैप लेके रेस्ट भी लेते हैं, लेकिन ये हार्ड वर्क लगातार करते रहते हैं। हाँ। सबसे ज़्यादा केक इन्हीं को पोता जाएगा और खिलाया जाएगा और पार्टी में सबसे ज़्यादा मस्ती इनके साथ होगी। अब बोला कुछ, अब भैया बोल दें। दोस्तों, गुड्डू यूपी 62 पर 1 मिलियन सब्सक्राइबर हो चुका है। और खुशी इतना आइ बोल ना पावत है भैया, हमरे चला है बोलू ना पाइए। गाइज, यही के साथे काल वाला ब्लॉग के परसों इंतजार करत जाए। पार्टी के लिए। पार्टी के लिए का, पार्टी होगा जरूर, आप लोग को ब्लॉग बना सब के लोग 100-100 रुपये सेंड। सब नहीं, पैसा नहीं, बस वीडियो देख ले जा, बस वीडियो देख ले जा, पैसा अपने आए। तो सब भुलवा दिया, का बोलत रहन है? हाँ, बोल रहे थे, 1 मिलियन सब्सक्राइबर वाला पार्टी कल होगा, परसों वीडियो अपलोड होगा, आप लोग देखिएगा, ढेर सारा प्यार दीजिएगा। इसी के साथ चलती हूँ मैं, मिलेंगे किसी नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।